हट जा। काहे के बस का ना बे यार, ऐसे कैसे होए? हम ऐसे कैसे, ऐसे होत है। तू ना जानते तू का? काटा फिर काटा। हाँ, काटा। काट दिखावा, कैसे? काटा, काटा। काटबे कैसे, काटबे कैसे, हैं? अरे बहुत ठंडी है, राम रे राम। हाय दादा रे दादा, काव बरस कैली ना 3 दिन बाद। अरे राम हो, इतना खेते में काम है, एक ही बेटवा है, पता ना है कहाँ या। देखा ता सभा ससुर बैठावत हैं सुबेरे सुबेरे, देखते मान बाबू गायब हो जाइए। अब बाबू संझा ले देखा ता बनाई देन कूला बरहा, गोभी काटेन तो बनाएन कि नेनुआ बोवाई होई, नेनुआ कतो पछर न जाए। अरे दुलहिन पतोहिया, अरे चहिया ओहिया लाव। अरे कहाँ गएन, उन्हों कुछ पता बा? उठेन तो मैदान वैदान का होई। अरे मैदान 10 बजे मैदान करे जाता है। अरे राम हो, उनका ई कह दिया कि कतौ हो फोनवा कई बताए दे कि बाबू बिगड़ा है, ओका आवे गोड़ दे, हम बोई दे नेनुआ, पछर जाता है, मनई सब खेतन देखत यह सब काम कइ लेत है। उनका बोलावा, उनका चला गोड़ा दोनों जने, ठीक है, नेनुआ बोवा जाए। ठीक है। हाँ, जल्दी। बतावा, घरे में दुआरे मोहारे चकटकदार सोती साड़ा पहिनत यहाँ हो। अरे राम, हमार पटीदार है, कितना परेशान रहत है, पावो दूसरे के घर ससुर धई ले। का बाबू? अरे बाबू, ई बतावा। हाँ। बाबू बुढ़ाई दाँव मरई, हमका बतावा, हम लाद के लइ जाब भैया? का भा? अब काल संझक अकेले हम बनाए। हाँ। कूला बरहा। हाँ। नेनुआ बोवे बिदा। हाँ। अब तू बतावा, तोहार कुछ पता बा? बाप हमार खट के मरत है, बस चार ठे मनई बैठार कौड़ा बार के बैठे रहत है। अरे बाबू, हम बाटी, काहे परेशान ह तू? अरे बाबू, वह दोनों परानी जा, डुड़ुही गोड़ा ओका, बीचे में कुदाल लइके, तो हम वो नेनुआ, हाँ। 2-4 दिन झुराए उ। अच्छा। समझता है? जाई फिर? हाँ, सुना? हाँ। उहू के देखे रहा। ठीक है, ठीक। गंगुआ के। का बा गंगुआ का? अरे मेर छाटा ससुर। हाँ, तो अगर आज छाट हो यार, हाँ, तो ठीक हो आई है। समझता है? देख के जरा सार। हाँ। पटीदार होई के। जात है यार। हाँ। हाँ। जल्दी जाओ, कुदाल लइ जाया खेते में। ठीक है। अरे कहाँ गए यार, वो गजोधर से मंगाए रे डाई। अरे भैया, अरे डाई हाथी धाई दे, लइ आई दे, हाँ? हाँ। कितना पैसवा दे के परे? 150। चला ठीक है भाई, पहुँचवाई दे भाई। हे बाबू। आए। जात ही हम, हाँ? हाँ, ठीक है, देखा, डाइयो लइके आइ देहिन। हाँ। एका लेहे जा। हाँ। गोड़ पहले छीट दे, हाँ। छीटे के बाद गोड़ा। अच्छा। फिर हम लइके आओ तो गोबरहिया खाद। हाँ। ठीक है? ठीक है। चला, जा, उक लिया जाए। अबे खाना बनावत नहीं है बाबू, कहीं चला हम आवत ही। हाँ, चला, तू गोड़त रहा। चला, ठीक है, ठीक। पानी लेके भेजत है। हाँ, ठीक है। चला। हाय दादा, अरे राम हो। वो देखा सारे, कहाँ ना बतावा। पटीदार। पटीदार गोभी कितनी बढ़िया नंबर 1 का है। छाटिन लेई। हमरे कइम का होई? देखा जाए जवन होए। रोग लगे कौनो का है? बेकार हो गोभी हमार। अरे सावा। गंगुआ मेड़ काटत बा का? चल। और हो गया है। अरे हे गंगुआ, हे, हे। का भो? ई सारे मेड़वा काहे काटत रे हमार? कहाँ मेड़ काटत है यार? देख, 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 पहले अरे देख। हम गोभी गोड़त है, अपन तोहर मेड़ काटत है। मेड़ काटत है हमार, काहे मेड़ काटत है? तोहर बाप देख ले, एकदम मेड़ एक दाते का बनाए है। हमरे के कत्तो मेड़ कटा है, देखा पहले ही। अरे देख ले, ई का वा? कहाँ? ई मेड़ ना हो, और का कटा है? ए, तोरी ना, एक, ई गोड़ जाए काट जाए मेड़। अरे हाँ? हम सब तो ना काट ली नहीं से का। ऊपर पानी ना लागत रहन, ओकर खाले करत ही। चाप के मेड़ रखता हूँ, बस काट के पूरा अंदर कर दे, हमें कहती इसे, हाँ? ऐसे करबे? अरे तो यार, जा, तोरे बस का नाहीं ना, भाग अइहें तू, हट जा। काहे बस का नाहीं बे यार, ऐसे कैसे होए? हम ऐसे कैसे, ऐसे होत है। तू ना जानते तू का? काटा फिर काटा। हाँ, काटा। काट दिखावा, कैसे? काटा, काटा। काटबे कैसे, काटबे कैसे, हैं? काटबे कैसे? मामा। अरे, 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 हमका मेड़ काटे, रुक बे। बताओ, हट जा। हट। हट ये दे। जाते ही अपने बाबू के लिए आया। बाबू के लिए आया, बाबू के लिए आया। बाबू। बाबू। अरे, ये फरियो तेरे मुंह देब तो काम बतावत है। दुनिया नौटंकी करबे तो। सारे हमार मेड़ काटे बा, मर मरता हुआ। अरे राम हो। ए पतोहिया। का बाबू? अरे चला जा, देख आवा खेतवा में का करता है ऊ, तनी पानी ओनी देता बा। है ना? हाँ, सही कहा। हे, गिलसियो लसियो ले जा, ओका जा पानी उनी देता आवा, और घंटा पहर काम कराइ लू। ठीक है। हाँ। अरे दादा रे दादा। करिहैं किसानी पिया दूर से निहारब। तो भगवती घर हमरे मनसेधू मारत, अरे मोरे माई हो। हमका रोक देते, हमका रोक देते। अरे हे भगवती गाड़ू, तहार माटी हो, रुका रहा, तोका बतावत ही। भगवती गाड़ू काहे मारत, हाँ? का तो इतना बड़ा तहार हिम्मत, तू मारबा? हमें मनसेधू मारबा तू? मारत है ये। तू मारा? अरे छुई के देखावा। मारत है। काहे मारत हा तू, हाँ? अरे बतावा, हम आपन काम करत ही। तू, तहार कौन काम होता बताओ? हम तोहार आपन खेत गोड़त रहे। या कहा था कारे भोसड़ी के। अच्छा, गरियाही? तोड़ के मारबा फिर? पूछ ले गरिया ना। हुर दे मोहन, अभी बता दे, तो दिमाग ना खराब करावे। हम, बता दे। हमरे मुँह लागे ना, तोका बता दे, ठंडवा दे तोका हम भगवती गाड़ू। मारा ना। रुका, अपने बाबू के हम बोलावत है तोका, हाँ, तोका बतावत है भाई हम। हम पानी लेके गए रहे, बहुत मारत हाँ। चलो जल्दी। आवा। गिरा गिरा मारत हाँ। अरे, अरे मार रे का! अरे मार! अरे मुकदमा लगाई दे! अरे राम हो! अरे, अरे मार! मार, मुकदमा लगाई दे! अरे तोर रे इतनी बड़ी मिजाज! पूरा घर अरे बताओ। घर आ गया है। तो पट्टीदार होई कि नहीं बताओ? ओका कौन मारे करे रे? अरे आज हमको सीधा सीधा गरियावे लाग। बिना कौनो गलती गरियावे लाग। और को? हमरे में से लड़के के दिमाग में तो उनका मरबे। लड़के के दिमाग कहाँ है? लड़के के दिमाग। बता। अरे तू इनका करम ना जनबू। ना, ए, करे, करे, हाँ। ढेर के ना बोल ना, मुंह में ये खुरपो चाप दे पाई हम तोरे। ना, बता देते हैं। हमारे चाप देबे, निकाल हाँ? कैसे जीभिए तोहर हम काट ही देते। हाँ? अरे, अब देखा। काट ले। देबे करब। अरे मार ये कट। मार। 76 लगवाए दे करे ऊपर। ना बतावत। हाँ? अब हम 56 लगवाओ तो का? तोहरे ऊपर सारे मुकदमा कइ देब हम, मेर छटना, ई सार मेर छाटत गंगुआ। ओहो। अरे अरे बस, ए, पतोहू के ऊपर हमारा हाथ उठा के देखा। हमारे यहाँ कहती हाँ? नहीं आया क्यों जाने? तू यहाँ कहती का करे आई है? देखत ना है। का गरिया ना ते का मारी काहे? काहे तू मेर काटत बाबू देखा इतना मेर बता, काटत गरिया ना ते। ए, फिर रे, खुरपवा ना के मारब घुसुर जाए भाई। अपने में जा। का अपने में जाए रे? कत्ता बनाए रहे? तू हाँ, और का? हाँ? अपने में जा। ठेला सुना। बताए? हमारे काम की नहीं आओ, हमारे काम की नहीं आओ। ऐसे? गोड़वा धई के। अरे, एक काम कर, पुलिस बुलाओ, पुलिस बुला, बताओ। पुलिस बुलाओ। और सुन, ते वीडियो बनाओ। वीडियो? वीडियो बनाओ, पुलिस के दिखाओ हम। अरे बाप रे। वीडियो बनाओ। फंसा देंगे। एक सारे मेर काट काट के मारत है यहाँ। पुलिस बुलाओ। हाँ, पुलिस वीडियो बनाओ तो। अब तो वीडियो बनाओ, तो वीडियो बनाओ। और दिखाओ एक मेरे के ले, मेरे के ले, मेरे के ले वीडियो। आज साहब ये दाद। बोला, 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 साहब उठा फोन। हाँ साहब, हम झुल्लुर बोलत हन। हमरे घरे जल्दी साहब, हमरे बेटवा के पतोह गंगुआ जवन है, जवने के बियाहवा नहीं होता है। हाँ, रड़ुआ, रड़ुआ, वह मारत है साहब। बेटवा के मारे से हमरे पतोह के फरुआ लग दौड़त है। जल्दी साहब, मेड़ काट काट के बराबर करता। हमार पट्टीदार है उ। जल्दी साहब, तुरंत आवा। आवा साहब, मुकदमा लिखा। रिकॉर्डिंग कर, रिकॉर्डिंग कर, ताज इनका हम मनई बनाई देब। कर तो, हाँ, भाग गए ससुर। आवा, आवा, काट ले मेड़। आए, काट ले मेड़। अब बताओ, क्या बात है? ई सार काव लई जाइस रे? बाबू, बाजा काटे। ई बाजा का करे? मेड़ देखै। अरे, देखब ना मेड़ आपन हम। आय? आवा, आवा, देख ले। देखा, देखा। काटब त हइये का, तू चाहत हा ना काटब? अरे, काट ले, अरे, काट ले। काटब हो। काटा, काटा, कटवाई दे तो का। तोरे। हाँ? हाँ, बोल, बोल। का भुलाए, का भुलाए, बोल। हम ना जानते तोरे जवानी में कितना गुल खिलाया। अरे, जवानी में गली के माइक लेके भाग गए रहे तू। आया। कवन यार रे, काट रहा है? आय? बताओ, के कलर भाग है? भाग ना रहा तब का वो, हाँ? ओकर भाई बतावत रहा। कवन भाई ससुर बतावत रहा, हमरे मुँह न बुलाओ। भाग गए झुल्लू। कवन झुल्लू रे? ससुर, हाँ? बेटवा लिया क्या यहाँ? नहीं, काहे ना लिया? हमारे बियाह ना होत रहा, तो कैसे, कैसे जैसे तोहार ससुर नहीं होता है। पतोह लाए हैं रंडी। रंडी, रंडी पतोह, दूध के धोई पतोह हमारा है, समझे? ओकर बाइक हिस्ट्री देख ले। हाँ, हाँ। अगर रंगी न होई तो? के कहा रे? ओकर लाओ ये। कहूँ रे? चलन। तू बच्चलन है तो अरे बच्चलन तोर माई रही रे, तो भाग गई रही। बच्चलन नहीं है। तब बियाह से हाँ। एक ठे बियाह के निकर गई है। हाँ, निकर, बिना, हाँ। कैले। हाँ, हाँ, हाँ। हमार तो बियाह होबे करे, आज नहीं बियाह हाँ, होए, तोर ऐसे करतब मेर छटना ससुर, बियाह तोहार होए। बोल। हाँ? काहे बोलत नाहीं रे, बोल ना। हाँ? रील हमार पतोह, हमार बेटवा रील बनाए रे। ई तो का करबे? हाँ। वायरल होत है ना ये। पुलिस आवत या, आवत या, घबरा जिन तू। हाँ, घबरा ना। कैसे का होत? नहीं, नहीं, घबरा जिन। अरे, साहेब, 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 आइ गए। साहेब, इहे या, इहे गंगुआ या, मेर छाट छाट हमार करत बा। ठीक है, इहे या। जाने, देख ले, नहीं देख ले। नमस्कार साहेब, इहे या, देखा ना, देख ले। साहब देखा, हाँ? ई ट्रैक्टर गए रही, ओइसे आटे। अब बताओ का तो मेड़ काटा दिखाता है। खड़ी करो साहेब, हुआँ बताई। एक काम कर दे साहेब, ली रही तोहार हम। देखा था, खड़ी कर। ये कौन पुलिस है यार? तलवार लेके चलती है। हमरे सब जमाना पुलिस बंदूक लेके आवत रही। हो सकत है। साहेब, देख ले। नहीं, नहीं, देखा साहेब। कहाँ कटा है साहेब? देख ले, बराबर है। नहीं, हल्का छटा बा। हाँ, तो साहेब, इसमें छटना है भैया। ये देखा, देख ले, देख ले, देख ले, सामने देखा, सामने देखा। हमार पूरा परिवार एका गरियास ना है, लेकिन ई हमरे बेटो पतोहू के मारत रहा साहेब। साहेब, अब देख ले। साहेब, समझता साहेब? साहेब, वो कहाँ लिया जाता? सुन, का कहता? सुन, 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 सुन। आओ। साहेब, हमरे पतोहू के मारी साहेब। साहेब, रिकॉर्डिंग भा है, पूरी रिकॉर्डिंग एकर बेटवा करे, एक शब्द ना बोले, खाली खड़ा होके देखे। ये सब ई गारी दीना पूछा दिन। तुम लोग तीन लोग हो। ना, ना, साहेब, ई बात है। हम कहते ना मारे, काटे ले, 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 अरे, ए, भाई, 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 बोलो, भाई, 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 बात है, तो देखा, तब झूठ बोलता है। अरे, आगे। बतावा। अरे, आगे, अरे, अब बुलाए, देखा, ये झूठ बोलता है। हाँ? एनकर पतोह को हर्जन एक्ट लगवाए दे। हाँ, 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 देखा, देख ले, देखा, तो देखा, ये कौन बोला? देख ले। साहब, क्यों कुछ नहीं कहे? उठा, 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 उठा। अब हमार भगवान है, साहब, बचा ले। अरे साहब, बचा ले। साहब, फैसला करे आए कि कसम करोगे? आप चुप रहिए। बचा ले। हम आए फैसला करने। हाँ, चल, चल, चुप करावा ना। रोवा जिन यार, आ गई हम परेशान ना। बहुत मारे साहब। साहब, एक बात बतावा। बोला। देखा था कैसे नाटक मचावता है? ई छटाल बिटहिनी के नाम मचावता है नाटक। हाँ? बताओ, हाँ। तुम तीन लोग हो, हाँ। अगर एक जीव के तीन लोग पड़ जाओगे, क्या करेगा बेचारा? पहले सुना साहब, हमार बेटवा आए। हाँ, हमार पतोहिया बताए, बताओ रे। देखा, हाँ। सवेरे आ रहे हैं, हाँ। ये मेड़ ओड़ इधर आप खेतन काम करते हैं। हाँ। पर चुप रहा, हमार बात सुनो। साहब, इनकर बेटवा। साहब, साहब, हमार सुन ले तब, हमार सुन। इनकर बेटवा आया है, हमका अकेले देख के गिरा के हाँ, हाँ, ये मारे लाए बा। नहीं मारे साहब। मारे लाए बा। गिरा के मारे। साहब। हाँ, मारे लाए बा। कितना झूठ बोलत हो, तोहरे आगे मेहरारू फेल यहाँ, कितना झूठ तू बोलत हा। बतावा। बतावा, गिरा गिरा मार दे, तब मनसेधू आधा पागल पानी लेके आए। पानी लेके आए, देखे तमरे पतोह को मारे लागे। पतोह हमार हल्ला मचावत के भागेस। हमका जिए दे, अकेले बाटे। अरे तो ससुर गाँव वाले जिए दे, पूरा गाँव। बुलाए के हम पुलिस। अरे, ई पूरा गाँव ना जिए देता, गाँव के। ये हमार पट्टीदार है ना, पट्टीदार के नाम पर कलंक है साहेब। बहुत मारे। अगर बताओ, हमका कतो देख ले, मेर छाटे होई साहेब। हाँ? बताओ, हम बुढ़ाई दे मेर छाटब। हाँ? इनके मत करो। साहब, एकर ये सहूर है कि बियाह शादी नहीं होता है। हाँ, तब देखा। मारो ना। कहाँ? अरे, मार पतोह है साहब। अच्छा। चल, कोई इसे के बियाह करे ली यार से? हाँ? बतावा। साहब, पूरी रिकॉर्डिंग करे, सुन ले, कतौ गारी दीन होई, ये सब चर्चा। नहीं, नहीं, गारी दे यार। पूरी रिकॉर्डिंग देख ले, दिखाओ भैया, रिकॉर्डिंग दिखाई दे बाबू, हमहू जियाई दे। देखा साहब। देखा, देखा। हम कतौ नहीं देखा। कतौ ना गरिया, देख ले साहेब। नहीं, सही कह रहा। हम तो अपन बाजब गाना सुनत रहे। हाँ साहेब, ई तो बात है। ई गरियाए ना है, बाजब गाना सुनत रहा। हाँ साहेब। जानता है? अब यही सब हमका परेशान करे, हम बहुत मार के करे है ना? हाँ, बहुत मारे। तो हम कैसे कहाँ, कहाँ गरियाए है? सुनो, तुम लोग का भी बात सही है, मेड़ ना, मेड़ सही हो गया? कहाँ सही बा? ये हमेशा मेड़ काटत हमरे बेटवा के मारत साहेब। मारे, जानता है? ऊपर मुकदमा ठोका। हाँ। जाने। साहेब। अरे, बहुत कला करे है ना, कई ले। अरे मर ना, बहुत सारा हरामी है। साहेब, देखा, साहेब, हमका डांटा था, साहेब। जानता है? साहेब, ए साहेब। रिकॉर्डिंग साहेब, देखिए। चल, एक काम कर, चल, तू। अरे कहाँ साहेब? बहुत मारे। अरे ए साहेब। साहेब, बहुत मारे यार। ए साहेब। अरे यार। साहेब, हमका बहुत पहले सुना यार। ए साहेब। रिकॉर्ड हो गया, तुम लोगों को देख पहले सुना हमार, सुना। बेटवा हमार कौनो गलती ना है, गलती हुई की बात साहेब। अरे तो हम थाने से इधर आए हैं तुम लोगों का फैसला करने, तुम लोग आपस में फैसला कर। चल बैठ इधर बैठ। अरे साहेब, सुना पहले। साहेब, हमरे बेटवा के छोड़ दे, हमरे बेटवा के कुछ ना आया, देखा था कैसे बाऊ। बैठे ना कि बैठो। वो हमेशा हमका जियब पहाड़ कर, पटीदार के नाम पर कलंक है साहेब। ये तीन तीन जने रोज हमका मिलके मारा। क्यों नहीं मारे साहेब? ये बहुत मारा था साहेब, इनका भलाई किया साहेब। ये शकल से भी चोर है। अरे चोर ना, हमार लड़किया है साहेब, ऐसे कहा था, चोर कहाँ से मारा होगा उस बंदे को यार, देखो। साहेब सुना, लड़किया हमरे एक कठिया है, ओकरे चक्कर में जिन पड़ा। ठीक है, तुम थाने पे आना, अपने बच्चे ले जाना। थाने के मामला जिन लग जा, अगर हियाँ आया, बेटवा पतोह हमार गुनाह जवन कहा ही दे देई, लेकिन साहेब गलती हुई क्या है, समझता है? समझा, 2-4 हजार लइके मामला दबाई दे। हमार बात समझा साहेब? कहा 2-4 हजार खर्चा बर्चा दे देई तो का आई है तनी दूरी तेर पाली के, लेकिन बेटवा हमार गलती ना करे बा। हाँ साहेब, है ना? कोर्रे कोर्रे नोट है साहेब, ठीक है, 10,000 है। लेकिन एक बात है, एक आज के बाद हमार पटीदार हमका सबके जियब बहार करे बा, हम तोका 20 देब, एकर गोड़ हाथ तोड़वावा। अब की बार कोई दंगा करे या फिर कोई भी बात विवाद करे ना, हमारे पास फोन लगाना। सुन, साहेब कहत है, अब की तय मेड़ काट, वो मेड़ काटे बोले, अब बोले तो ओका साहेब बंद कर थाना हमारा। अरे हम आएंगे ना, पूरी फोर्स ले आएंगे, उसका पूरा घर, उसका घर पूरा ठीक है साहेब, तू जा, हम 20 देब। हाँ साहेब, ओका बंद कर मारा तू। ठीक है। ठीक है, जाना बेटवा। हाँ। साहेब जाता है, ओका देख ला साहेब, बहुत बार। देखा साहेब, एकरे चक्कर में पड़ा साहेब, तू जा। जा। साहेब जाता है ना। जाता है, जा। हाँ, हाँ, ठीक है। बता दे, मैं ना चाहते आज। टोका जौन करे, वही करे। हाँ, ठीक है साहेब। चलिए हम। हाँ। चल रहे हैं हम। ठीक है। साहेब, बहुत बहुत धन्यवाद साहेब। जय हिंद साहेब। जय हिंद, जय हिंद। साहेब बहुत निक मनाई है। सुन, कटाई जाला तोका, कटाई जाला अब हम, घबरा जिन। तो कनान काव गई? देखा, अबे टाइम बोलाई का साहेब के? गए साहेब, 10,000 गई ने। अब की तोहरे ऊपर धारा 376 लगवाउब रे हम। पतोहू के मामले फंसा के तोका हमने 376 लगाए ना, तो हमार नाम झुल्लू ना। घबरा जिन। तो साले रड़ुआ मार जाला तोका। चल यार, चल खाने करे चक्कर में पड़ा। चल रे तै। पट्टीदार के नाम पे कलंक है तू। घबरा ना। दे गए रे। घबरा ना। ए, अब हर काट जाला तोका। चल, चल, तक घरे चल। आवत है, आवत है, बन ननुआ बोवे। 10,000 की बल्ले बल्ले हो गई तेरी बल्ले बल्ले, 10,000 की बल्ले बल्ले हो गई तेरी बल्ले बल्ले, बल्ले बल्ले।